हियाँ का करत हो? का हाल चाल है भैया? ठीक है, कहाँ रहो, बैठो, बैठो। अरे ऐसे चला आना घूमे तो देखें। का करत हो, का हाल चाल है घर के? ठीक है, मोबाइल चलावत रहे। अच्छा, अच्छा। घर के हाल चाल ठीक है, हमरो हाल चाल ठीक है। अच्छा। मलकिनिया का हाल चाल है भैया? मलकिनिया का हाल ना पूछो, बहुत दिक्कत चलत है भाई। का बात है भैया, कौन दिक्कत है बताओ? मलकिनिया का हाल तो ऐसा है भैया। बताओ भैया। आज के 2 दिन पहले। अच्छा। हमसे 4000 रुपया मांगी। अच्छा, 4000? हाँ, 4000 रुपया मांगी। हाँ। कहे कि हम तुमका वापिस दे। अच्छा। हाँ, ओकरे बाद में यहाँ भैया पर्स निकालेन और कहन कि दे दी पैसा। अच्छा, अच्छा। और जब पैसवा दिए लागे, हैं, तब कहे हमें 2000 दे। अच्छा, चार से दुई पर आए। हाँ, नहीं, हाँ। कहे दुई दे दियो और 2000 जौन है, हमें काम लागी तो हम फिर ले लेबे। अच्छा। हाँ, तो मतलब 2000 जब दी तो बहुत खुश है कि मैंने 2000 ली। अच्छा। ओकरे बदे हम ना जान पा गया। का भैया? आज ही सुबह सुबह उठन जाए। हाँ। जैसे आए, हाँ, चाय ना पानी। अच्छा। हाँ भैया, चाय ना पानी, जैसे कहिस कि 2000 तो तुमसे हमने लिए रहा। तब जानते हो, हम तो उनसे कहें भैया, 4000 हारा रह दिए। अच्छा। तो फिर पर्स निकालन, हाँ। हम कहें 2000 दे। अच्छा, अच्छा। नहीं जान पाए भैया। जैसे 2000 दिए लागे, फिर कहा थी, रहे जो ना दिए। अच्छा। हम पूछन काहे? हाँ। हैं? तो कहे कि 2000 हमें दिया है, 2000 हमें तुमका दिए थे। हम कहेन, हाँ, दिए तो है। तब कहे ना दियो, हमारा तो हिसाब बराबर हो गया। अरे भैया, वो है बात लेके वही लोग हम सोचे थे कि मेहरारू कितना दिमाग हो। बहुत होशियार मेहरारू पाया भैया। 2000 उनका दिया रहे, हाँ। 2000 मैं और दे रहा। तो वो तुरंते कहे हमें ना दियो, 2000 हम लिए हैं, हमें दिए थे तो 2000, 2000 बराबर। बराबर। हाँ? भैया, वही अफसोस में जब फिर से हम चला आने बैठा हाँ। अच्छा। घर में नहीं जाता। हाँ, सुबह घर हम गए ना। अच्छा। अब देखे थे कैसे पैसा लिया। तो जान भैया, ये सब ब्यूटी पार्लर में जाएगी। अच्छा। ये सब घूमे जाए।